मार दे मारे। अरे सरवा गिर गई। अरे उठाओ सरवा, अरे उठाओ। अरे ससुर, पे जात बाटा। अरे बहे देखत है बुढ़वा बहे आई है तब। अरे जल्दी चल, जल्दी चल, भागो जल्दी से। अरे राम हो। हमार तो एकदम करिहाँ टेढ़ होइ गई। अबही खेते में 100 बोझ परा बाटे, कैसे अकेले ढोब? आ एक ठे मंत्री सार है, न जनी कहाँ कहाँ घूमत रहत है। बतावा, एका रखे बाटी कामे पे, ई हमार ड्यूटी छोड़ के न जनी कौने कौने गली कोली कोली में टहरत रहत है। आज आवे सारे के खाली फोकट के केवल पगार लेके रहत बस ई। अब भाई एक महीना न दे पगार तो मूड़ा पे चढ़ जाए, चिल्लाए लागे, खोपड़े पे चढ़ के नाचे लागे कि पगार नाहीं द्या, पगार नाहीं द्या। और सारे काम करे खातिर सार गोल रहे। जय राम दादा, जय राम। मुकुट उकुट लगाए है, का बात है? अरे हम रावण के मंत्री, मुकुट न पहने। हम सोचे मामा भांजे क नौटंकी के सार करेंगा। हाँ। ई का झाँकत है? देखा नहीं, मटरिया दो चार दाना फरी आ गया। आय? एक आके तोड़ ले। अरे, तो धन हमरा ही खाते। आय? इतना तोरे खेत है, रात के खा नहीं सकते यार। आई है, कहीं मटर चोरी करे लखत नाई है। चल भाग यहाँ से। भाग। आइ रहे ने धन हमार मटर चोरावे। हैं? इतना बड़ा काश्तकार होई, सारे हमरे मटरे पे, गेहुए पे, सरसई पे वार कई देता। अब हमका ऐसे बैठे के परे। अब बुढ़वा सारे ताकत देखिए, सारे हम हमें 500 बीघा काश्तकार ही साले। रजनी कहाँ रहे? आज आवा तोहका बताई हम। कहो बतावला। हमका अकेले कुल काम करे के पड़त बाटे। रजनी कहाँ रह गया? अरे महाराज प्रणाम। अरे प्रणाम उरणाम बाद में कहा, ई बतावा कहाँ बाटा तू? कुल सरसई हम अकेले ढोवत ही, हाँ? हम इतना परेशान बाटी। अरे परेशान नाई, पहले खेते में भाई हम गा रहे, पहले सब चीज सरसई उरसई छोड़ दा। कौने खेते में तू गा रहा? खेते में हम सुबेरे ढोवत ही, कहाँ तू गा रहा खेते में? झूठ बोलत बाटा। बतिया सुन हमार। का सुनी बात हम? पगार अबे जौने महीने में ना देब, चिल्लाए लगबा को को, कहूँ की नहीं। वो तो है ही है। अब पहले हमार बतिया सुन ला। का सुन ली, का सुन ली? अरे पहले सुना, वो जौन बुढ़वा है, बुढ़वा, ओकरे खेते में बहुत मस्त मस्त छीमी फरी है। अच्छा? हाँ। अच्छा, उहे बुढ़वा जौन सा खड़ूस आए को ना? हाँ, हाँ, जौन सा मारा था अपने सर के, जब ओकरे खेते के लगे गई थी। ओकरे आलम छीमी फरी है। एक काम करा, उ सार मांगे पे देना, इतना दिन हो गो छीमी खाए। हाँ यार, बात मंत्री सही कहत है तू। ना। छीमी खाए बहुत दिन होइ गया है। अच्छा, ओकरे के हम फरा है खूब। अरे, जवन मोट मोट देखबा त कहबा चिंगारी तो खीर आ जाइसे। एक काम करा मंत्री। हाँ। अब सरसई ढो भियान। हाँ। आज चला बुढ़वा सारे का पहले चोरी करी मटर का। हाँ। वो बुढ़वा सार महाकंजूस है। एक छीमी मांगे सार दे इतना, जैसे खियाई जा साला। हाँ, सही बात है महाराज, आप सही कहत हैं। अब चला, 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 तुरंत गया, चला। चल, चल, चल। अगर यह पुरवा भरे में 500 बीघा का बुढ़वा का मटर, गेहूं, चाउर चोराएन, तो सारेन के ना मारे बुढ़ाई जाए 20 लाठी, सारे सब समझ लेंगे। आज बुढ़वा बैठा बा। अरे मंत्री, रच के आराम से, धीरे, धीरे, धीरे। अरे बुढ़वा बाबा खेतवा में राजू। हाँ साहब, बैठत बा। पेश करा, यही गोहूं में बैठ जा कुछ देरी। हाँ। हाँ, जब सार जाए, तब एकर, अब वैसे बहुत होई के खाए मटर। जब लंका में रहत रहे तो मंदोदरी जौन है, हमका मटर कौर के खियावत रही है। आ तब से आज तक खाए ना है। आ तू तो जवन मंत्री है, लापरवाह है, कामचोर मंत्री है तू। हाँ, हाँ। अरे बुढ़वा, वह जात बा हो। अरे, अरे पेश तो करा, चला, अरे मौका बहुत बढ़िया बाटे। बहुत मस्त मौका। अरे जल्दी चला ना, चल, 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 चल। अरे, रुक जा। अरे पहले देख ले बुढ़वा का कि नहीं। अरे मंत्री बा, बुढ़वा हवा चला के सरवा। अरे जल्दी से, अरे एक एक लेना जल्दी से उठाओ सरवा। अरे जल्दी चल, चल, चल। अरे मंत्री जल्दी आवा हो। अरे, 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 मंत्री, अरे, अरे, सरवा गिर गई। अरे उठाओ सरवा, अरे उठाओ। अरे मंत्री, अरे मंत्री, वहीं आओ। सरवा, ई बताओ, ससुर, कहाँ पे जात बाटा? अबहे देखत है, बुढ़वा अबहे आई जाए तब। अरे जल्दी चल, जल्दी चल, भाग जल्दी से। जल्दी आओ मंत्री। अरे, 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 अरे। तो जैसे सारा भाग झारे पकड़ जाता। ए, गुड। जल्दी से। दे जल्दी से। चल, ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है, मंत्री। ए, अरे भूत। हाँ, हम देखत है, जब बुढ़वा आवे लागे, तो हम बताओ। हाँ, मंत्री, बारे रहा, बारे रहा। मंत्री, जल्दी करा। जल्दी करा, जल्दी करा, जल्दी करा। हाँ। बुढ़वा ये कहाँ सार आवत बा? बसवरिया मरे आग अस लागत बा। कमान सारे कुकुरे फूक देहें। हम निकल ले। आई जहिया हमार मंत्रीवा पेला जाए तबे ठीक आए। आई जब ई पेला जाए ना तबे एकर मन बटुरे, एकर सारे के मन ज्यादा बढ़ के बाटे। बतावा हमरो बात ना सुनत। आई जा। ए मंत्री! हाँ महाराज। भूजे रहा, हाँ, तू भूजे रहा, भूजे रहा, हम आवत ही। अरे, एक लोटा पानी लेके आवत बाटी हम। ठीक है ना? हम ऊपर दो चार बाल्टी ले हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, आवत ही। हाँ, हाँ। बुढ़ापा के सरवन फायदा उठाए, सरवन कुकुरैन। अरे, ऐसा दरुआ सारेन का। आज मजा आए, पर सार बुढ़वा बहुत चालाक बना था। आज अरे, तब कहीं कहाँ झरात बा? हमार तक छीमी फूके। हम तोहरे आलम ना तोरे हैं। हाँ। हम तोहरे आलम ना तोरे हैं। यह लालक पुरवा में बेटवा, केहू 500 बीघा काश्तकार नाई ने। ई बुढ़वा सागे कवन निकरिए रे? अरे, ई जवानी है बुढ़वा का, भले 70 साल क होइ गया, तै हमार मटर काहे खाए रे? हम तोहरे आलम ना तोड़े हैं। काहे के तोड़े? लालक पुरवा में ऐसे केहू है 500 बीघा काश्तकार? क्यों ना आई, हमके रावण काहे तोरे घरे? काहे? कवन रावण? जमाई रहा दे, नहीं। चल रावण खिया, चल। आज हम रावण के, हम हमका छोड़ दे, तू जा ना। हम रावण घर नाई देखे ही बेटवा, नहीं तो वहीं 20 सोटा मारा। चलो, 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 अब चलो। हाँ, रावण घरा दिखाया। हाँ, सतवा, सतवा, चलो। हाँ, चला, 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 चल। बुढ़ापा देख के का समझे रे मंत्रीवा? बुलाओ रमणवा के। तू बुला ले, हमर बुला ले। नहीं बुला। ए, मंत्री है। नहीं, 20 महाराज। मारा। अरे, क्या, क्या हो? बुला रे। अरे, अरे दादा, अरे दादा, पलागी दादा। हाँ, हाँ। अरे पलागी दादा, अरे का भा दादा, का भा, कैसे हमरे मंत्री मारा था? हम तो जाने लंका पति रावण है। अरे लंका पति है दादा, लंका पति। जब से हनुमान हमार लंका जलाए देन, तब से हम गाँव पति होइ गए, तोहरे गाँव में बस गई। अरे बतावा का भा? बुढ़वा लाला पुरवा में 500 बीघा काश्तकार। अरे दादा, एका हम जानत ही, आप तो बहुत अमीर, बहुत धनी आदमी हैं। हमार मटर चुराए। दादा, के चुराए? रावण चुराए। अरे दादा, हम तो हियाँ घरे में लेटा ही। मंत्रीवा के मारे। अरे मंत्री भैया। मंत्रीवा कहे, रावण कहे हमका चुरावे के। करे, हम कब तो के दादा खेते मटर चोरी करेगा? हमरे दादवा का ला रहा। सारे झूठ बोलते हैं, हाँ? रह जा दादा, तू घबरा जिन। हाँ। हम मंत्री बा सारे को बतावा करी। हाँ। मटर सारे चोरी करता। हमार हाँ, अरे दादा, यहाँ आवा, दादा, यहाँ आवा, दादा, दादा। हाँ। दादा, सुन ला। देखा दादा, तहार मटर के चोरी मंत्रीवा के एक सजा मिले। कहा तो फांसी की सजा दे दी सारे के। डायरेक्ट दे। फांसी? डायरेक्ट। हम एक आजीवन कारावास दे भाई। ये हमरे घर में धान चुराए सा, तोहरे खेत में से मटर चुराए सा। दुई बेटवा। और कितना झूठ बोले सारे। हाँ दादा। बुढ़िया हमार मर गई। अब सार तेरे हूँ खाए के ना चुराए। सुना ना, तू घबरा जिन। दरुआ निकल गए। दादा सुना, तोहरे खेते में काम हम कइ देबई, अउर तहार धान गेहूं हम काट देबई। ए रावण, एक्स्ट्रा वाली बात ना। अच्छा दादा, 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 गलती के क्षमा क्या है? दादा, यहाँ आवा, दादा, सुन ले। दादा। बेटवा नाहीं साथ दे, लेकिन योगी के गाय गोरू खाई लइहैं, लेकिन न रावण के खाई देब, न मंत्री के खाई देब। इनहिन कहन तब छीमी चोराए हम। चुप मंत्री बा। काहे चुराए थे? इन कहन हमरे साथे। हम का कह रहे? सुन ले। अरे मंत्री भाई, तोको सोना चांदी देब रे खूब। यार। हम लंकापति की इज्जत करे, लंकापति का। दादा की जय हो। दादा, आज के बाद तोहरे खेते में चोरी न हो, तोहरे खेते के रखवाली हम लेब, हम लेब। अब तू अपने घर जा, हमार फांसी होइ वाली है। चलत ही कुछ दवाई बीमार चलत ही। मंत्री बा, खड़े खड़े का करते हैं? दादा की तबीयत बहुत तेज खराब बाटे। चल रे बुढ़ो, चल। मतलब चला दादा, आओ चला। हाँ, कहे रे। नहीं दादा, ए मंत्री बा। राम, मतलब महाराज। दादा जहाँ कहा था वहाँ लिया के जा, हम उनकर खेत। चल रे। अच्छा। चल आई के। 1 बीघा बेच दे। हाँ, चल आई के। तू 2 बीघा बेच दे। चल आई के। चल। अब बढ़िया से इलाज करवा दादा के। चल। हाँ, इनके खेत के रखवाली हम करबे। अरे, ये तो बुढ़वा एकदम खड़ूस है, एकदम पागल है, लागत है खूब चढ़ाए रहा का है। अबे ऐस करी, एकरे खेते के रखवाली लेहे बाटी, आ जाई, एकर आज कुल मटर हम चोरी कैली, तो ससुरी पहुँचवा देबे, आ एकर खेत बारी औंठा लगवा लेबे एकर, हाँ, आ कुल अपने नाम करवा लेबे। अब मौका बहुत बढ़िया बाटे, मंत्री वहाँ लिया गया, हम चली यहाँ। हाँ।